जाई बहिनी, जाई ले आई हरेरवा, नाई तो आज बूढ़ा जिए नाई दिहैं। के जाने कौने कुसैती का हमार शादी बियाह होइ गए रहल ऐसन घर में। हाँ, खाली हमरही नाम लिखल बाटे कामे पर, बस हमरही काम, हमरही काम, हमरही नाम, बस। बूढ़ा केहू जनी के ना काम बिलगात है और ना केहू जनी के नाम बिलगात है। दिन भर बड़की, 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 बड़की लगाए रहत ही। देखी महारानी लोग अगर रोटी वोटी बनाए हो तो चाय रोटी लइके खाई लेई, नाई जाब के जाने कहाँ घास धरल बाटे सिवाने में, एक घास नाई बाटे, यह खेते से वह खेते, वह खेते से वह खेते, बीन बीन एक एक मूठा लाइत है, तब वही लागे इनके भैंस खवाइत है, ऊपर से चार बात मिलत है। जाई खाई ली बहिनी चाय रोटी, ओकरे बाद तब आई वही दोपहर होइ जाई, तब नहाब खाब ओकरे बाद मा। चली भैया चली। दुई दुई जनी घरही में करत बाटी, दुई दुई जनी घरही में करत बाटी, लेकिन सुबेरे के टाइम ई कहो कि घर में चाय तैयार होइ जाए सौकियरे, तो चाय नाश्ता नाई तैयार हुई, बस बैठ के खाली पान कूचत बाटी। बूढ़ा खाली दिन भर हमरही ऊपर चिल्लइहैं। अब एतना बड़ा बोझ काटे बाटी भैया घास के, अकेले कैसे उठे, कैसे उठे? यहाँ सिवाने में देखत हो, केउ ना मनई मानुस देखात बाटे। अब बताओ, बूढ़ा कहीं चलो आइत है, घसिया कटवाई लेइत है, और नाई उठवाई दिए। हो भला अबहीं निकरबे नाई किहीं, एतना सारा घास काटि के बांध के गठरी तैयार कइ दिहन। के जाने कहाँ रहि गए बाटी, के जाने कहाँ रहि गए बाटी बूढ़ा। अगर अब हम होइत घरे तो सारा घर अपने मूड़े पे कइ लेती, सारा घर। हाँ, तनिको भर, तनिको भर उ नाई सोचती, तनिको भर। अब बताओ, खाए होइत तो जांगर लागत, कहाँ से जांगर लागे? एतना भारी बोझा बाटे। एकदम हमार जू उबियाई गए बाटे, एकदम जू उबियाई गए बाटे। जाइत है अपने पापा के लगे फोन करबै, देखी, देखी कहाँ बाटे, कौने अथु में निरहे लोखे में लोभाई गए रहीन। लाव लगाई फोनवा, बताइत है अब्बे, अब्बे बताइत है, कहत रहीन घर बर लड़का बच्चा सब कुछ बढ़िया बाटे, इहे, इहे, इहे बाटे बढ़िया, घास खेते खेते कोने कोने हम हेर हार के तब काटित है, तब वही लागे लाई के चौवा खियाइत है। बीए बीएससी कई के क्या थुम न बाटेन हम। जरे जाए अगर फोन लगाए देउ कब होसाई जाओ नैहरे महतारी बाप के लगे, तो जरे जाए फोनवै नहीं लागत है, फोनवै नहीं लागत है। जैसे मनैया हमरे संघरिया बरियान है अज्ञान बाटिन, वैसे, वैसे मोबाइलिया नेटवर्कवो हमरे संघरिया अज्ञान बाटे, बरियान बाटे। अरे बनत है तो सभै मिलत बाटे, और बिगड़े पे केउ नहीं मिलत है। नहीं लाग गए, लाग गए। हेलो, हाँ दादा, कहाँ बाट्या? हाँ बिटिया, हम तो ठीक बाटी, है गौवा के पच्छु पोखरवा पे बाटी। और बिटिया, कैसा याद कैली हू आज? अच्छा ठीक बाटे दादा, और अम्मा, अम्मा ठीक बाटे, भैया बाबू सभै लोग गाँव गढ़ी के? हाँ बिटिया, यहाँ तो सब परिवार ठीक बाटे। आपन बताओ बिटिया, तू ठीक बाटियो? और तोहार सास ससुर कैसे बाटिन बिटिया? मने सब घर में सब परिवार सब बढ़िया से बाटिन ना? मने परेशान वरेशान तो नाई करत बाटिन बिटिया ना? ठीक ठाक हऊ ना तू? अरे दादा, काउ ठीक बाटी। अरे हमार दादा, हमार बूढ़ा यस बरियान है, यस बरियान है कि हम काउ बताई। और जानत हो, सारा गलती बाऊ तोहरे बाटे, तोहरे बाटे। हमार करम किस्मत फोर दिहो। तोहार एकलौती बिटिया, चार पाँच भाई बीचे हम रहेनी, और हमार बीएससी कई के फाइनल रहा। हमार कहूँ अगर नौकरी चाकरी लगाए होते हो, तो हम 2-4 हजार रुपया अगर कमाई खाई, तो कम से कम तोहरन के ऊपर बोझ नाई रहित। और हमार एससी और बीएससी पढ़ब लिखब के ऐसी तैसी छोलब घास चराई भैंसी, हमार उहे वाल भइल बाटे। हमें हमार बूढ़ा भेज दिए ही खेते में कि जाओ गाँव गाँव, गाँव, टोला टोला, पड़ोसी पड़ोसी, खेते खेते, मेड़ी मेड़ी घास काटो। अब बताओ दादा, घास कहियो नाई काटे रहन, अब काटेन कैसो कहि के, अब अकेले उठत नाई बाटे, अब पेटे में भूख के मारा चूहा लोटत बाटे। कैसे कही, कैसे कही कि हमें लायक खाना दे दियो। गयन दुई जनी घर में रही तो न चाय रहा न नाश्ता, बैठ के अपन गप्पे मारत ही रही। अब बूढ़ा, बूढ़ा हरदम दिन भर कर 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 नाधे रहत ही। तू तो जब आए रहे हो दादा देखे बियाहवा, कहो कि घर दुआर बढ़िया, लड़िका सरकारी नौकरिया, तुहें अपने लगही राखे रही है। ये दादा हमार करमवा फोर दिहो ना। अरे बिटिया, महतारी बाप तो जन्म दिया के साथी हुअत है, करम के के साथी हुअत है बिटिया? उ तो आपन आपन नसीब हुअत है। हम आपन का बताई बिटिया, तोहार घर बर कुल दिया के अच्छे किहे रहेन, लेकिन अब नाई जानत रहेन, बच्चा फोर के नाई चीखे रहेन कि ऐसन बाटे तोहार सास ससुर। का करी बच्चा। अब ये बच्चा, अब कहे से का हुअत है, जवन सुख दुख परे बच्चा तवन काटो। दो चार दिन नैहरे चली आवो बच्चा, अपन भुलाई जावा करी, ऐसे कट पिट जाई ए बच्चा। जब तक जियब तब तक तोहार साथ दियब, और मरे के बाद के केकर हुअत है बच्चा। अरे तोहरे नजरिया में खाली हमही भर बुरी रहेन, हमही भर गड़ी रहेन कि जौन हमार शादी बियाह कई के भगाई दिहो अपने घर से, हमें पराई कई दिहो, जहाँ हमार कौनो कदर नाई बाटे। हमार दादा माई हमें फूल घस झारत रहे, वहाँ हमें ऐसे पैया घस सब करे बाटे एकदम। तो सुनो बाबू, सुनो हमार बतिया। पापा कवने नगरिया जुआवा खियाल्यो कि हमार